अरे यार, तो सबरे फुफ्फा कैसे गिरउबा का? तमाचा मारा बस, अरे हंग मत मारा, कहाँ? अच्छा, साइकिल खड़ी करी तो। रुक भैया, रुक। चार दिन से बैठा है, ठंडी बहुत होती है। झूठी लौंडा थे यार, भगवान इतना मंदिरे गए, इतना सारे मिलबो करे, कान कैसे सारे पनाहगा मिल गए, जहाँ कहीं बात ही नहीं सुनते। चलिए देखिए कहाँ है। Oh no! बाद में खाबे। कदली थैली लो। देख लो। यह बाटे सारे हरदम पबजी खेला करत रे, हैं? ए लौंडे, ए। का दादा? यहाँ पहले यहाँ, यहाँ घरे मन घर, जरा बाहर सारे चार आदमी सामने बेइज्जती करो सारे हमारे यहाँ आवा। का बात? पहले ही बताओ सारे, हरदम जब देखा पबजी सब्जी, हरदम मार बेटा, गाल लाल हो जाए। का करी, पबजी नहीं खेली? तोरी खाली बैठ के लगाई का? जा अपने बुआ किया, थोड़ा ही खिचड़ी उचड़ी दे आवा, ठीक है? और ध्यान से जा, आराम से। खिचड़ी उचड़ी का बात है? कई ना गंवार वाली बात एकदम सारे गांव में है, हैं? वो कंटा हमारा भाई देवा पीछे से पाछे दे। अच्छा, कब नहीं है ना? अरे हमारा बच्चा खोल के बेचे अच्छा ना, ठीक है? जो काम 70-80 रुपया हम दे देबे। हाँ भैया। मगर बच्चा आज रुपया है ना, यहाँ। हाँ, चलो ठीक है, जवाब तो दे दे, हाँ? जा, जा। खाए वाला कुछ है, निकाल खाई लो कि नहीं? नहीं, वो खेल जा सकते नहीं, कुर्बा में। अरे, बहुत ले चला दीदी, क्यों? तो कहाँ जाबा, छोट भरे का, उतना दूर जाएगा, आगू उधर रास्ता, रास्ता में इनका लेके चले। ए, अगर मुतब में ले चला भैया। ना, ये लेके ना जा, छोड़ा हमें हुआ। हे दादा, हे दादा, पैदल ले जाए, हम पैदल। ले जा बच्चा, बहुत करता समझा। अरे दादा, देखा था, रास्ता खराब है, इनका छोट भरे का ठंडी भी लग जाए, बीमार नहीं दादा। अरे जा, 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 ले जा, जा, शौचालय आगे दे और का। आगे ना रे, ठीक है। अच्छा, ले जा, ले, ले जा, ले। चला सरऊ, लेकिन आगे अगर तू बहुत मारब, ले लेके चला। हाँ भैया, चला, हे भैया, चला, हम चलते। चला लेके। जा बच्चा, आराम से, हाँ? हाँ, आराम से जाती हो, उतना दूर बा, इनका लेके। ना ही मोड़ पे बैठा, दबा देबो, कैसे बैठबा फिर? वहाँ जइहे बुआ की अब चलाता है। ए भैया, ये बहुत गरू बा हो। हाँ, गरू बा, ठीक बा, और सोचिया ना जाता है ना, ये देखा था अपने। भैया, साइकिल रोक जा, बहुत तेज से लाग गया, भैया, रोक जा। No, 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 no. भाई मारिया, एक साथ बोलावत ना रहे, दिमाग खराब करे। भैया, बहुत तेज से लाग गया। तो जानत रहन सारी नौटंकी है। भैया, अगली जोर से आवाज लग जाए, हमने पानी व्यवस्था करे रहे हो। इतना सारे तुम्हें लेके ना आते हैं। जा जल्दी सबके आवा। हाँ भैया, जाते हैं। गदर टू मूवी आवे चलती, हम देखा जल्दी से आया हुआ है, अच्छा घंटा में लगा, बहुत दूर जाएगा, समझाओ चुकी बात। ए भैया, हाँ। नेता बचा रहे, हम फ्री फायर खेल के रखे हैं। पहले जाके सर भगत्या हगासा, नेटक तुम्हें पड़ी बात है। बहुत जोर से। हाँ, जा, जा, जल्दी जा। Oh, no, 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 no. इनका कहे रहन पानी लाग तो हियाँ ये मोबाइल चलावे। अरे, काय मार है? भैया, पनिया ला लाए, काय? सारू में। हाँ? भैया कहे रहन पनिया ले आए। आगे जा रहे, उधर ये पानी ना रख लो। नहीं भैया, मिला ना, ये रहन बहुत दूर दूर। अच्छा, जा मेरे सड़म रगड़ा और समझा, चली जल्दी से। या पन्नी में का पानी रखा बाटे? कौन ताल साल है ये ना, हगासा के रास्ता में। मारा तो है हम। जल्दी आवा, वही लगा ना देना होगा। चला भैया, रगड़िया, रगड़िया। हाँ। मजा आ गया। भैया, एक अकेले हम उठाई लिया। रुक जाओ, आवा। भैया। एमा स्टैंड वो ना, ना, खड़ा करो। वो दरामरी पकड़ के। माछी अच्छी नहीं भिनकतिया रख रहे हैं, ही मेड़े सेड़े में है। नहीं भैया। बैठा हुआ। बैठा। चला। गल्ला मिलत रहा, खर्चा पानी कुल चलत रहा। जब से हमरा जिंदगी में आइलू, समझ न पायल का की हो। सारे रिचार्ज के चक्कर में, रिचार्ज के चक्कर में, आटा के चाउर बेच दे। कौनो बढ़िया गाना गावे वाला तो फोन आ जाए। छोटू, अरे यार, गउँवा के लगा निकचात हई लागत है, लेकिन बहुत दिन बाद, बहुत दिन बाद आवत ही, हम भुलाइ गा ही। वह एक जने खड़ा है, चला उन्हें से पूछी जाए। हाँ, चला पूछा जावे। हे भैया, हे, हे सुनबा? का रे? का है? अरे भैया, एक ठे गाँव नाम बता दे। मारा अब चक्कर की नहीं नचबा अब ससुरिया, इतना दिन बाद। बताए दे हो। हेलो। हे। 2 मिनट फोन रखा, दिमाग खराब कर दी। हे भैया, बात करे वहाँ। बताए दे, हमारे अपने वो जाती, खिचड़ी लेके जाती, दिमाग खराब करे। अरे दिमाग खराब, खींची। आओ। का बात? अच्छा, अच्छा, पूछा का? अरे जाना है कि गाँव में जाए का है, गाँव में का है वो बताओ तो। हमका ना है ना पता भैया। अंडा दिया आया? हाँ, अंडा दिया आया? अरे गाँव ना पता है ना, यार, रिश्तेदारी, मार लात सारे भाग के गिरवा भैया। ये ऐसी तैसी करे सब। कहाँ जा भी रे, कहाँ? ना जल्दी दिमाग ना खराब हमारे वैसे। अरे यार भैया, नमवा भूल गए। ये दिमाग खींचे बैठी, खुल जाए दिमाग, दिमाग तार फाड़ दे। हाँ, हाँ, याद आई हुआ। हाँ। चुम्मनपुर है। बहुत तमाचा मार थारे आज तक मिला ना चुम्मन, चुम्मन पुत्री, कुछ। अरे मार, भाग, भाग यहाँ से, भाग। का इतना गरमात है, तुझसे लोग पूछा थे गाँव का है? चंटा मार सारे, अब है कि मुद्दे भाई बात। हाँ, सारे फोन ना बतिया देते हैं कि ऐसी तैसी करो। ज्यादा गरमात है, इनसे कायदे में नाम पूछे थे। एक तो फोन। मार, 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 पीछे, पीछे, पीछे। अरे, सारे गड़िया पीछे तो रे। अरे, तू ज्यादा सर, हम खेलत है, हम जानते हैं। हाँ, हाँ, अरे, मार, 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 मार। ए, चुप, चुप रहो। ए भैया। हाँ। अरे भैया, सुन यार। हमें ले ली समय। हमें चुम्मनपुर जाग रहा हो। मारा खिसकाना नहीं चाहिए। नहीं जाएगा। किधर खींचेगा? अच्छा, ना बताओ। छेदी खिया, छेदी खिया। नहीं, छेदी खिया, मारे अरे, हाँ। वो एक ना आपसे पहले रहना उनका, तब है तो बटुर गया रे। मारे उनका टाब, सुइया छेद छेद मारे तो छेद ना पड़ा। बहुत मारे। हाँ, छेद। सीधे जाओ, वहीं घर। सीधे जा, पूर्व का मुड़ा, पूर्व से पश्चिम, पश्चिम का बाएं, बाएं से दाहिने, दाहिने से पहले चला जा एकदम सीधे। सीधे जाबे, देखी मड़ई पड़े, मड़ई के बाद टिब्बिल आए, टिब्बिल के बाद फिर मड़ई, मड़ई के बाद टिब्बिल। ऐसे, ऐसे जब टिब्बिल मड़ई खत्म हो जाए, अच्छा, अच्छा। तो वहीं यहाँ छेदी घर। और लेकिन छेदी, हाँ। छेदी हमरे फुफ्फा हो, यसना कहा। अरे, तोरे फुफ्फा चला जा, वो ठीक है। तमाचा मारे, अब ये है मुँह तुम्हारे पास ससुर। अच्छा, चल, स्टार्ट कर, स्टार्ट कर। स्टार्ट कर। हाँ, ससुर, पता है, जब उनका पेले रहे, हम मारे रहे, यानी खूब, तब तो उनके छेदी ना पड़ा, तुम्हें पता ना हो, शायद तू घर है अपने हुआ मौसी खिया, तुम्हें पता ना रही शायद। अकेले मारे रहे, पता है, पता रही है? मारे रहे ससुर के साथ, छेदी, छेदी ठीक ना होते तब मैं ना। हाँ, हाली जा, दे दे तू। दो नेटवर्क खत्म हो गया। अरे, अच्छा, हम खेले जल्दी रिचार्ज करा। हाँ, मारे, मारे। छोटका ना बोलता है। का हुआ? ये यार, फिर खोपड़ी खराब करे आया। लागत है झगड़ा करा। झगड़ा करेंगे, झगड़ा। अरे यार, तो हमारे फुफ्फा कैसे गरीब का? तमाचा मारा बस, अरे, हैंग मुंह में रखा है। जैसे इतना खड़ी करी तो। रुक भैया, रुक। हाँ? ए, रुका, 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 यहाँ पर ऊपर चूतिया बनाता, पहले बोले हैं। अरे, अब ये रहता, हाँ? अगला मार। अरे यार, हे विकास। हाँ भैया। कैसे हम पहिरा आएगा हो? लागत बा कि हेरा फेरी होई गया अपने तक पे। अरे यार, दादी को चूड़ा लाई दे रही हो, कैसे पहिरा आएगा? आज दिन की ऐसे तैसी करा, सारे पहिरा लाते, लगता झगड़ा करता है। जैसे छेदी ना बा, वैसे तो रिश्तेदार आता है। छेदी खेल में, छेदी किया। अरे पहिरा लेके। छेदिया मार दे। अरे यार, भैया जानता है? हाँ। रास्ता में जो झगड़ा हो गया, लगा तो हम बदल गया बस। हाँ भैया। झगड़ा जाम में कहाँ झगड़ा करे आया है? जल्दी जाओ, वहीं होए, जब देखा, जब देखा, लड़का छेदी के रिश्तेदार ना छे, मार मार सारे कनवा के खून फेंक। भाग चलिए, छिक, छिक। ए, पकड़ ले, पकड़ ले, पकड़ ले, भैया, और का बताई, इतनी देर से बतियाते हैं, देखत या तोरे चक्कर में, इतनी सार लौंडा सार लफंडे रहा, जात रहा खिचड़ी चढ़ी कौन दिए? हाँ। तो का, गधइया चेंज हो गया, वहीं बैठा है, उन्हें सबके रास्ता लखत है, मर काट ना, बड़ा मन का। अरे, बड़ा मन का। वो कहे ना, राजू गाना सुनावे के, कि वो बहुत मस्त लागत दोनों। अब एक दिन आवत रहे, आज हम सुनावत रहे, फोनवा आए। हाँ, ये वाला। तहरे रिचार्ज के चक्कर मा कोटा के चाउर बेच दे। और का, का जाने? 3 महीना हो गया, अब तो घरे गल्ला ना जात, बकाते उठे ना लागत है। अरे का भाई, चौरे नीचे दिए थे भाई, चक्कर मत ना दी। हाँ। या भाई, यहीं पड़े हैं भाई, मिल गए भला कहाँ। अरे यार, हे हमारे। हेलो दोस्तों, तो आप सभी को हमारा वीडियो कैसा लगा, आप लोग कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा। और आप लोग देख रहे हैं, ये हमारे कैमरामैन भैया जी हैं, स्कूल गए थे, स्कूल से आए तब वीडियो हम लोग बनाना स्टार्ट किए हैं। भैया जी, आप बताइए कि वीडियो बनाने में कितना वक्त लगा? तो भाई लोग, मैं जब से सुबह से आज इस कॉलेज गया था, इसके बाद वहाँ से आए हुए मुझे 12 बजे के, मैं लगभग आया था 12 बजे के आसपास, तब से मैं वीडियो बना रहा हूँ। और इतना टाइम हो चुका है, लगभग शाम हो चुके हैं, एकदम से सूर्य ढलने ही वाला है, इतना टाइम लगा है वीडियो बनाने में। बाकी हमारे छोटे भाई आज चोटिल भी हो गए हैं थोड़ा सा वीडियो बनाने में। हमारे विकास भाई ये आप देख सकते हो। तो आप लोगों को हमारा वीडियो कैसा लगता है, कमेंट बॉक्स में बताना ना भूलना, लेकिन खचाखच लाइक करिए, कमेंट करिए। अब उसके बाद हमारे मोनू दादा बताएंगे। हाय गाइस, तो आप सब का हिंदी ज्यादा बोली, उधी कॉमेडी है भैया। ये हम का बताई, देखता हमरे विकास भैया के उंगली कट गए, तो ओढ़नी के बांधे है हम, वहीं अब जा के डॉक्टर से इलाज करवाबे। तो हम चाहते यार कि कमेंट करे, सब्सक्राइब करे, बेल आइकन दबावे, जौन मर्जी तवन दबावे, मगर मौसी के, मामा के, चाचा के, चाचा के, सबके के भेज दे करा भैया। तो कई दे बताई, राजू एकदम अनपढ़ है यार। चलो ठीक है, बाय बाय, टाटा। बाय बाय दोस्तों, नमस्कार। आप लोग जरूर बताइएगा वीडियो में जो गलती हुई, आप लोग बताइएगा, क्योंकि हम लोग उसको सुधारने की कोशिश करेंगे। नमस्कार, बाय बाय। बाय बाय। कर देना।